जय अवसान मैया की जय। आज हम आपका अवसान माता क कहानी सुनाते हैं। आप सब कहानी प्रेम पूर्वक सुनें, सुन के कमेंट में जरूर बताओ कि आपका कहानी कैसे लाग। ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। जय अवसान मैया की जय। एक नगर में एक पंडित पंडिताइन रहेन। पंडिताइन जौन रही, पूजा पाठ में बहुत मन लगावत रही। पंडित आपन बाहर पोथी पत्रा में, लेकिन पंडित के कुछ कबो मिले, कबो न मिले, तो गरीबता बहुत रही उनके। तो एक दिन पंडिताइन कहीं, "बतावा, तोहरे पंडिताई केहे कौन फायदा? तू जात है जजमानी से कुछ लइके अउते नहीं, आज चूल्हा बरे ना, आज तुका ऐसे पानी पियाए के सोवाउब।" तो पंडित कहें कि का करी, जाइत है तो केहू कुछ देबे नहीं करत, कथा पूजा करवाए लेत है, दान दक्षिणा केहू देबे नहीं करत। पंडिताइन कही, "आज तो जात है, और आज जाए के लइके कुछ न कुछ आया जरूर, जानो चूल्हा जले, और ना चूल्हा जले, कुछ लइके ना उबे, तो आज तुका पानी पियाए के सोवाउब, कुछ तुका देब ना, ऐसे रहबे।" पंडित कहें, "तो बहुत परेशानी है पंडित भाई।" निकरेन, जैसे निकरेन घरे से कि जाई कतो जजमानी में, से एक ठी लड़िका आइगे पंडित का बोलावे। कहें, "पंडित, पंडित।" कहें कि काव? कहें कि हमरे पिताजी के आज श्राद्ध है और चलते तो तनी के पूजा पाठ करवा देते। तो कहें, "चला, चला, हम तो तैयारे ही, लेकिन दान दक्षिणा देबे ना?" कहें कि हाँ, हाँ, जौन हमरे होए तौन हम देबे। अच्छा, पंडित के लइके वह चला गएन। गएन पंडित के लइके हुआँ पंडित पूजा पाठ करवाएन। पूजा पाठ करे के बाद तो पंडित कहें, "का हो, पूजा पाठ तो तू हमका करवाए देहा, हमसे करवाए लेहा, लेकिन तू कुछ हमका देहा नहीं दान दक्षिणा।" कहें कि पंडित, तुसे का बताई, हमसे कुछ छिपा नहीं ना। हम खेत बारी बेच के, घर दुआर बेच के हम अपने पिताजी के श्राद्ध करत है, हमरे दान दक्षिणा दे के कुछ बाय नहीं। कहें तो कहे कि हाँ देबे हम दान दक्षिणा तुका, और तू अब कुछ ना देबे तो हम का करब, कैसे हम घरे जाबे? तो अपने मन में सोचे लागेन कि हमार तो आज रहकुत ना होए, पंडिताइन हमका कहे हैं कि आज तू कुछ लेके जे ना उबे, तो आज तू घरे में तुका हम पानी पियाए के सोवाउब। पंडिताइनो हमारे ऐसे भूखी रही हैं, हमहू रहब, हम तो खाई लेहे जोनी, संझा के का होए। तो कहें, "भैया कुछ न कुछ तो जरूर द्या।" तो कहें, "हमरे तो कुछ आहे नहीं।" एक ठी उन्हीं के पुश्तैनी शीशा रहा एक ठी उनके घरे में, वही पुश्तैनी शीशा का कहें, "ये पंडित तू लइ जा, दान दक्षिणा हम नहीं दे पावत है, ये पुश्तैनी शीशा तू ले जा, आ ये शीशा लइके तू आपन, तोहार पंडिताइन तोहरे यही में मुँह देखिहैं।" कहें, "पंडिताइन हमार का मुँह देखिहैं, पंडिताइन हमार खुदे इतनी सुंदर हैं, का मुँह देखिहैं?" कहें, "तबे त कहत है पुश्तैनी शीशा है, लइ जा भाई, पंडिताइन के बरे अपने ये मुँह देखिहैं।" अब पंडित बहुत परेशान भए, कहें, "बतावा, कुछ दान दक्षिणा नहीं देता, खाए पिए के बरे कुछ नहीं देत, कहत हैं शीशा ले जा, शीशा देखिहैं तो भड़क जइहैं पंडिताइन।" अब पंडिताइन सबेरे से मान मनौती मनावत हैं, अवसान माता के मनावत हैं, कहत हैं, "हे अवसान माता," उन्हीं की पुजारिन रही अवसान माता के, अवसान माता के मनावत हैं, कहत हैं, "अवसान माता, तू आज कतो न कतो से जुगाड़ करवाए देहू, आज जानो चूल्हा जर जाए हमरे संझा की, पंडित का कुछ न कुछ दान दक्षिणा मिल जाए, नहीं तो आज हमरे घरे उपासे होए, हमरे घरे चूल्हा न जरे, हमरे घरे सब उपासे करे।" अवसान माता के मनावत हैं, लेकिन अब उनका भाई कुछ नहीं मिला पंडित का। पंडित शीशा लेके आएन। अब रास्ता भरे में सोचत हैं कि पंडिताइन तो आज हमरे ऊपर खपा हुई जइहैं, आज तो हमका बहुत सुनइहैं, जब कुछ लई नहीं जाते, खाए पिए के चीज, दान दक्षिणा, पैसा रुपया कुछ नहीं ना, हमरे घरे आज उपास होए, घरे से निकारी हुई जाए। पंडिताइन हमका बहुत बोलिहैं। जब भाई रास्ता लखत रही पंडिताइन बैठ के, तो पंडित जब आए तो कहें कि पूछे लागी, "कहीं आए गया हो पंडित?" कहें, "हाँ, आए तो गए।" कहें, "लावा देखावा, काव लइके आवा है तू, का दान दक्षिणा पाया, काव खाया?" पंडित से पूछे लागे पंडिताइन, तो पंडित कहें कि "गुस्सायु ना, हमका आज दान दक्षिणा कुछ मिला नहीं ना।" पंडिताइन कहीं, "हम तोसे कहे रहे ना कि अगर तू कुछ ना लइके उबा तो आज तुका उपासे सोवाउब, चूल्हा ना जलाउब, तो आज ऐसे पहुड़, ऐसे सोवा तू।" कहें, "या देखा, तुका शीशा देहे हैं जजमान देखे के बरे, तू शकल ये देखा।" कहीं, "शकल देख के का हमार पेट भर जाए?" कहीं, "का हमार शकल देखे, मुँह देखे हमार पेट भरे? पेट तो हमार कौकियाते बा, तो शकल देखे हमार थोड़ो कुछ हमार पेट भरे। का करब शीशा?" खूब गुस्सानी पंडित के ऊपर, अनाप शनाप बोले लागी, खूब चिल्लाए लागी पंडित का। अब पंडित चुप्पे बैठा है, सुनत बाटेन। उतने पे का किहीं कि उठाए के शीशा बहाए दिहीं, फूटि गया। जैसे उठाए के पटक दिहीं, फूटि गया शीशा। अब शीशा में से धुआं निकरे लाग। जैसे धुआं निकरा, वही में से एक ठी जिंद निकला। जिंद निकला तो ये सब डराए लागे, पंडित पंडिताइन दोनों जनी। पंडित बोले लागे, कहें, "तोसे कहन के शीशा धई लिया, टांग लिया, अपन मुँह देखियो, तू एका उठाए के पटक दिहू, देखा एमा से का होइगा, अब तो हमार तोहार जीव न बचे।" अभी तक तो जीव बचत, जीव बचत कतो न कतो से अपन पंडिताई कइके, पूजा पाठ कइके भरबो करत पेट, अब तो एकदम में न होए, अब तो जीव से चला जाब दोनों जने। ये जिंदऊ हमका दोनों जने छोड़िहैं ना, खाए डरिहैं। तो उतने में जिंद कहत हैं कि "परेशान ना हुआ, डराना, डराना, हम तुका दू जने का कुछ न बोलब।" तो पंडित कहें, "अरे, ऐसन कैसे हो सकत भैया, इतना बड़ा तोहार शरीर है, इतना शरीर देख के हम सब खुदे डरा जात ही, या तू हमका सबका कुछु न कहबे? कहे, "नाही, नाही।" कहे कि हम तुका सबका कुछु न कहब, तुका सबका बख्श देबे। काहे बरे कि तू हमका आजाद कई देहे बाट्या। इतना दिन से जहाँ जजमानी में तू ग रहा, इतना दिन से हमका बचाए के पुश्तैनी शीशा में, यही में बंद कई के हमका धरे। आज तू हमका आजाद कई देहे, बतावा तुका काव काव चाही, जौन तू कहबे तौन तोरे घरे में लगे हाजिर हुई जाए। तो पंडित कहे, "तो बहुत अच्छी बात है भाई, हमरे घरे उपास होत बा, हमरे घरे कुछ खाए पिए के नहीं ना, अगर तू हमरे घरे में सब भर देबा राशन पानी तो हम तोहार बहुत एहसान मानब।" कहे, "एहसान माने के काव है, हमार तो ई कामे है, तू हमका आजाद किहे तो हमहू तुका खाना पीना ढंग ढंग से जौन जौन कहबे तौन तौन तुका हम देबे मंगाई के।" तो पंडिताइन कहीं, "जो इतना तोहरे अंदर ताकत बा तो हमका पेट भरे के बरे खाना चाही।" कहें, "ठीक है।" अब भाई जिंद जौन बा हाजिर कई देहन, मुँह से निकारें, बस तुरंत हाजिर कई देहन। छत्तीसों प्रकार के भोजन उनके पंडित पंडिताइन के बरे हाजिर होई के। तो जिंद कहें, "लिया खात जा दोनों जने।" अब पंडित पंडिताइन भैया खूब पेट भर भर के खाएन दोनों जने। तो पंडिताइन कहीं, "तो बहुत नीक किहा पंडित, जौन तू शीशा लेके आया। हम तुका इतना बोलबो भए, लेकिन शीशा तो बहुत कमाल कई दिस, हमार पेट भर दिस, इतना दिन से तो हमार कबो पेटे नहीं भरा रहा।" पंडित कहें, "देखियो तू हमका इतना बोलत रहू, शीशा कितना कमाल कई दिस, अब ऐसे जौन जौन मंगबू तौन तौन आए।" तो अब उनके घरे में तो जिंद कहे लागे, कहे, "एक शर्त बा हमार कि हमार एक शर्त पूरा होए कि दूसर शर्त, दूसर काम हेरे रहा। अगर दोनों जने हमका कोनो काम न बतौबे तो हम तुहिन दो जने के खाई लेबे, लेकिन हमका काम बताए रहा, काम हम रुकी ना, हम बैठी ना, अगर बैठ जाबे तो तोहका सबका खतरा बाटे।" पंडित पंडिताइन कहें, "तो बहुत वैसन बात या भैया।" पंडित पंडिताइन डराए गएन, अब उनका काम हेरे लागेन। तो पंडित कहेन कि अब बतावा पंडिताइन, अब कुछ इनका और बतावा। तो जिंद कहें, "हाँ, हाँ, बतावा जल्दी से, नहीं तोहरे सब जनी के ऊपर खतरा बा।" तो पंडित का कहेन कि पंडिताइन कहीं, पंडित तो कुछ नहीं बोलेन, पंडिताइन कहीं, "भैया, हमरे घरे में खूब राशन पानी भर द्या, कि जानो हम उपास न करी अब, चाहे इनका जजमानी चले और चाहे न चले।" तो भाई तुरंते जौन बा वह जिंद बोलेन, तुरंते उनके घर में बोरा क बोरा, बोरा क बोरा, ऐसे अनाज, पानी, राशन, दाल, चावल, पिसान सब भरि गए। पंडिताइन से कहें, "लिया, अब बताओ, दूसर काम बतावा।" पंडिताइन बहुत खुशी भई, कहीं, "अरे, तो बहुत कमाल के जिंद बाटेन भाई, हमरे घरे जौन कबो नहीं रहा, ऊ हो चला जात बा।" तो पंडिताइन का कहे लागे जिंद कि अब दूसर काम बताओ, नहीं तो तोहरे सबके खतरा बा। तो पंडिताइन कहीं, "ऐसा करा जिंद कि जा हमार घर पूरा सफाई कई द्या, जौन गंदा बा पूरा घर एकदम चमनो चमन हुई जाए, साफ सफाई कई द्या।" तो पंडिताइन सोचे कि एक दिन में थोड़ो साफ कई पइहें, 2-4-10 दिन लागे साफ करत। अब वो चुटकी बजाए जिंद, उनका घर साफ होई गया। पंडिताइन कहीं, "जब तक ये घर साफ करिहें तब तक हमहू पंडित जाई सोई लई तनी के।" तो 2-3 दिन से जागी रही। पंडित कहें कि चला भाई, अब जैसे पंडित पंडिताइन गए खटिया, अब जैसे पहुड़ेन दोनों जने अपने अपने, वैसे जिंदऊ आई गए। कहें, "बताओ, बताओ, अब तो तोहार घर साफ होई गया, अब दूसर काम बतावा।" कहें, "ये तो भैया बड़ा चमत्कारी है, वो तो बहुत जल्दी काम कई देत हन, अब का बताई इनका।" तो पंडित कहें, "ऐसा करा तू जिंद कि जा हमार दुआरे मोहारे जितना साफ सफाई कई द्या, जौन गंदगी बा, घास फूस बा, सब साफ कई द्या, कुछु हमार जौन बा गंदा न रहे, बाहर पेड़ पालो जौन बा सब साफ सफाई कई द्या, घास फूस न रहे।" कहें, "ठीक है।" अब चुटकी बजौते भैया जिंदऊ जौन बा गए दुआरे, अपन खूब साफ सफाई कई देन, घास फूस सब काट कूट लेहन, काट कूट के पेड़ पालो सब साफ सफाई कई के बाहर बटोर के एकदम चमनो चमन कई देहन कुलिन। पंडित पंडिताइन से कहें, "जा पंडित देखा, तोहार दुआर मोहार सब साफ होइ गया, अब दूसर काम बतावा।" पंडित कहें, "अरे, ई तो पलक झपते ही जौन बा तुरंत सारा काम कई डारत हन, केके चमत्कार आई, का आई?" तो अब पंडिताइन कहीं, "जौन अवसान माता के पूजा करित है, उन्हीं कौनो आपन भेज देहे बाटिन, उन्हीं के चमत्कार से ई सब भा बाटे, अवसान माता के कृपा से, अवसान माता सब करावत हैं।" पंडित कहें, "हाँ, शीशा में से अवसान माता काव करइहैं, जिंद निकरा हैं, जिंद सब करता है। अब पता नहीं काव देख के हमार सेवा इतना करता है, हमरे घरे के साफ सफाई, राशन पानी सब करता है।" फिर जिंद कहें, "जल्दी से बतावा पंडित, चौथा काम बतावा हमका, तीन काम तो तोहार होई गए।" पंडित कहें कि बतावत ही तुका, तू ऐसा करा कि जा देखा वही उसरे में हमार बंजर खेत पड़ा बा, वही खेते में अगर तू खेत अगर उपजाऊ कई देब्या, और वही खेते के बगल एक ठी कुआं खोद देब्या, और वही कुआं से हमार खेत बारी सब सींचा जाए, ओमन धान अनाज होए और खेत का जौन बंजर खेत है ओका उपजाऊ कइ द्या।" जिंद कहें, "ई मानो के बात का है?" चुटकी बजाए के भाई अब जिंद गए। अब उनका बंजर खेत रहा, पूरा खेत जोत पोत के, बोए के, ओमन गेहूं धान जौन बोवे के रहा, कुआं खोद के खूब लपलपाए देहेन अपन। फिर आए, कहें, "बताओ, तोहार काम होइ गया?" पंडित पंडिताइन कहें, "अरे, कौनो जादू है इनके अंदर, आँख पलक झपकत तो इनके काम होइ जात है, हम सब कुछ कइ नहीं पाइत, इनके काम होइ जात है पूरा।" पंडित से कहें, "पंडित, तोहार ऊसर वाला खेत, जौन बंजर खेत रहा, उहो बोए वोए देहे बाटिन, कुआं उआं खोद देहे, अब दूसर काम बतावा।" पंडित कहें, "अरे, ई तो बहुत काम सब तो हम करवाए डारिन, अब का बताई इनका?" तो पंडित कहें कि "देखा, हमरे दू जने के बरे, पंडित पंडिताइन के बरे, रहे के बरे घर नहीं ना। आ तू वही हमार जहाँ खेत बा बंजर, वही बंजर खेते के लगे एक ठी हमका महल बनवा देत्या, महल बनवा देत्या, सारी सुख सुविधा ओमन कई देत्या, करवा देत्या, तो हम वहीं रहित दुनो जने। आ ई बहुत पुरान होइ चुका बा घर बार, बरसत ओरसत है तो चुअत है।" तो पंडित कहें, "हाँ, हमरे बरे दुनो जने के बरे महल बनवाए दे।" कहें कि "चला ठीक है।" अब भाई पंडित पंडिताइन कहें, "जब तक वो महल बनवाए में बहुत टाइम लागे, एक दिन के तो काम आए नहीं, जब तक महल बनवावत हैं जिंद, तब तक हम दू जने चला आराम करी, खाई पी, नीक नीक बनाई खाई, अपन आराम से रही, कुछ दिन का फुर्सत मिली बा।" पंडिताइन कहें कि "चला ठीक है।" अब वह भैया महल बनावे गए जिंदा, उ महल बनाए के तुरंते लौट आए, तुरंते लौट आए भैया, एक दिन में वो सारा काम कई डारेन। तो पंडित पंडिताइन कहत हैं, "अरे, ये तरह तो भैया काम हमरे घरे सब खतम होइ गया, तो हमका अब खाए डारिहैं।" पंडिताइनो चिंता करे लागी, पंडितो कहें, "हाँ, ये तो बहुत जल्दी जल्दी काम करत हैं।" तो पंडिताइन कहीं कि "अच्छा रुका, हम एक तरकीब सोचे ही, अब वह बताइत है, अगर एका कई लेइहैं तो ये हमार सबका डर खतम है, नहीं तो हमका सबका तो भाई बहुत डर है।" पंडित कहें, "का?" कहें, अब पंडिताइन का, उनका जिंद का हम चलते ही काम सौंपे। तो कहें कि "का?" तो जिंद का बोलाए, कहें कि "ऐसा करा, तू आज छते पे," पंडित पंडिताई करत है, उनका बतावे के रहत है ग्रह नक्षत्र कब का है, कैसे है, कैसे नहीं, कितना तारा बा, कितना ग्रह बा, नक्षत्र बा। तो तू बैठ के छते पे सब ग्रह नक्षत्र देख्या, तारा ओरा देख्या, जानो पंडित का परेशानी न हुए, पंडित आपन जल्दी जल्दी जो पंडित का बताए देबे तो वही हिसाब से पंडित करिहैं काम। आ तू तारा सारा गिन डारा, कितना तारा है, कितना ग्रह नक्षत्र काव है, काव नहीं है, सब बतउबे, तो ई सब देखबे तो सही रहे कि ठीक है। अब जिंद सोचे जैसे सारा कमवा हम कई डारी थे, वैसे इहो कई डारब। एक एक ठी तरई निकरे, फिर ओका छुप जाए बदरे से, बदरी रहा थोड़ा छुप जाए, फिर एक ठी तरई निकरे, फिर छुप जाए, तो ओका देखिन न पावे, सही से गिनिन न पावे। अब गिनत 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 वहीं बैठा रहे, तो आधी रात भय, जो 2-3 बजा सबेरे भोरहरी में जिंद के आँख लाग, जिंद सोई गए। जिंद सोई गए, जब पंडित पंडिताइन सोए सोए उठे तो देखत हैं जिंद सोवत हैं। जिंद सोवत हैं तो पंडित पंडिताइन खूब खुशी भए, कहें, "आज तो हमार सबके जीव बच गए, अब ये आपन काम पूरा जो नहीं कर पाए तो वे हार गए, अब तो हमार सबके जीव बच जाए।" पंडिताइन आए, उनका जगाए जिंद का, कहें, "जिंद जागा जागा, तू सोई गए रहा का?" कहें कि "हाँ, हम तो सोई गए रहे, हम तो हार गए पंडिताइन। चला, तोहार सबके बढ़िया होइ गए, तू सब जीत गए, हम हार गए। हम आज तक ऐसे तो हम कतो नहीं भा कि हम हार गए, लेकिन तोहरे घरे में पंडित पंडिताइन के पता नहीं कौन कृपा है, कौन चमत्कार है कि हम हार गए, तू सब जीत गए, तोहार सबके जीव बच गया। और चला, जितना खेत बंजर जौन बने बा, बढ़िया जौन महल बना बा, घर दुआर जौन तोहार सब साफ होइ गया बा, अब तोहार आटा ई सब तुका दई के हम जात ही, अब हमका आजाद करा, हम जात।" पंडित पंडिताइन भाई बहुत खुशी भए, कहें कि "चला, जब चला जाबे तो सब हमरे होइ जाए।" कहें, "हाँ, सब तोहार होइ जाए।" पंडिताइन कहीं, "देखे, भगवान के पूजा पाठ केहे से, अवसान माता के पूजा पाठ केहे से कितना पुण्य होत है। हमरे कुछ रहा नहीं, हमरे घर दुआर, खेती बारी, महल दुमहला सब कुछ होइ गया। अवसान माता की कृपा से देखा हमरे सब कुछ होइ गया।" और जिंद आवा रहे, जिंदो से पीछा छूट गया, उन्हों आपन चला गए राजी खुशी से, हंसी खुशी से। अब हम जौन बा अवसान माता के पूजा करे के बा। पंडित कहें, "अब तो खूब दिल खोल के कर, अब तो तोहरे सब कुछ होइन के बाटे, अब तोहरे कौन चीज के कमी बा?" पंडिताइन कहीं कि "हाँ, अब आराम से जौन बा अवसान माता के पूजा किही, गाँव भरे के पूजा, गाँव भरे के मेहरारू के सुहागिन का सबका बोलाई, पूजा पाठ खूब विधि विधान से किही, अवसान माता के उनके ऊपर चमत्कार होइ गया, अवसान माता उनका सब कुछ दे दी, घर दुआर, खेती बारी, राशन पानी, सब घर भर दी, उनका कोनो चीज के कमी नहीं रही।" पंडित पंडिताइन के जीवन यापन आराम से हुए लाग। हे अवसान माता, जैसे तू पंडित पंडिताइन के पूजा का फल दिहू, उनके साथे चमत्कार किहू, उनके साथे आशीर्वाद आपन बनाए रहू, ऐसे माता रानी अवसान माई जे जे तोहार पूजा करे, जे तोहार कहानी सुने, सबके साथे ऐसे आपन चमत्कार करा। सबके साथे आपन आशीर्वाद बनाए रहा। बोला अवसान मैया की जय। जे भैया बहिनी कहानी सुने, कहानी सुन के कमेंट में जरूर बताओ कि आपका कहानी कैसे लाग। ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। जय अवसान मैया की जय।